हेलो, हेलो सुंदरी देवी। देखियो बहिनी, आजकल देखवाई होई नहीं जाए कि लड़की लड़का के बात शुरू होई जात। नंबरवा लई लिहिन होइहैं बहिनी चुप्पे से, हमका पंचन का तो पता ही नहीं चला। हाँ बोलो जी। अरे यार, कारड छपि गए हैं तुम्हरे हियाँ, छपे कि नहीं कारड वारड? कारड नहीं छपे, हमार बप्पा हरदी बटाए रहे सब कहूँ। हरदी दे आवत, हरदी उनका आसान परत है। अरे यार, हरदी कसक दे आवत, कौन से जमाने के मनई हैं तुम्हार बप्पा, बड़े हरामी मनई हैं, हैं? अरे यार, कारड वारड छपौती तो एमा शादी के डेट वेट लिखी रहते कम से कम। अब हरदी मइहाँ डेट वेट कहाँ लिखी रही, मनई भूल भुला जाए बियाहे मइहाँ तो ना आवे तब। कारड वारड छपाई देती तो एमा कम से कम सब चीज लिखा रहता है। अब हरदी हरदा कहाँ को अब चलत है। देखे बहिनी, कतना परेशान होई रहा बेचारा सुखवा। हाँ बहिनी, दसन साल बाद आज वही का बेचारे का बियाह तय भवा है। त मारिया खुशी के परेशान हुआ त कहूँ असा ना हुए हमरे बियाह में मनई ना आवे। हाँ बहिनी, 34-35 साल का होई गवा सुखवा, अब कहूँ बियाह हो लाग हमरी बहिनी के नंद के साथे गुटका के। अरे भौजी, तुम कही आयु, कही से ठाढ़ी हो? आ जाओ, आओ बैठा भाई, आओ देखो, ये कारड छपवाएन है, देखो डिजाइन विजाइन ठीक है, नीक है कारड? को आए गवा? हमका लागत हमरी भौजी की दीदी आई हैं। हाँ, हाँ, मोटका भौजी आई हमरी। अच्छे, अच्छे। अरे लियो देखो, कारड ठीक है? हाँ, कारड तो भैया ठीक है ठाक है, बढ़िया लाल लाल कलर है और सोने के जैसा डिजाइन पीली पीली का करवाई दिहो, कारड मइहाँ कौनो कमी नहीं। बाकी नाव वाव तो पढ़े हमका ज्यादा आवत नहीं, काया लिखायो। अरे पढ़ के बताओ, पढ़ के बताई दियो भौजी कइहाँ। सुखे संग सुंदरी देवी। चलो भैया, भले तो है, कारड वारड छपाई लिहो, बाकी अब नेवता नंगसियान है, अब बटवाई उटवाई दियो सब कहूँ। अच्छा, हेलो, ठीक है, फोन रखा, भौजी से बात कर ली पहले। अच्छा सुनो, जब टेम मिले तो फोन कर दिहो, अब भौजी से बताई दिहो कि घर में हमरे ना बतइहैं कि हम पंचे बातचीत करी थे, नंबर वंबर लई ली ना रहे, कुछ बतायो ना, कही दिहो भौजी से समझाई दिहो अच्छे से। अरे ठीक, वही के तुम टेंशन ना लियो, भौजी हमरी बहुत नीकी है। बाकी तो ई बच्ची को आई भैया, आई है जौनी? ई बच्ची आई हमरी बुआ की बिटिया, बम्बई में रहती। त बियाह नंगचियान त हम कहन ले आई थोड़ा अम्मा कइहाँ, ऐसी अपन आराम होई जाई काम धंधा का। अच्छा, अच्छा, नमस्ते। अरे मोटका पतोहू, तुम आई गई का हियाँ? अरे हम तुमका बुलवाइन जाइत रहेन। हाँ बताओ काकी, का बात है? अरे मोटका पतोहू, ई कहित रहेन कि पूरे गांव भरे में कारड तुम छोटका मंझिला आ हम सब जनी गाय बजाए के अपन आ एक तसलम लई लीन जाता है, बांटी डारा जाता है। हाँ, तो थोड़ा वैसे थोड़ा रौनक होई जात है, गौ बजौ थोड़ा होई जात, बन्नी बन्ना गाय दिहो बढ़िया, आ गाय गाय बांटी दीन जाई। अउ का भौजी, अतने साल बाद बियाह तुम्हरे सुखे देवर का हुआ था, त भाई कारड वारड तुमहिन बांटो, वह गाय बजाए के। अरे सुखिया भैया, ई त हमरे मन के बात कहि दिहो। हम त सोचन न है कि जानो कौनो नौवा पंडित का दई दिया हो अपन, त उन्हें पंचन से बटाई हो। ई खातिर हम नहीं कहे न कुछ, नहीं हमरो मन रहा कि हमहिन गांव भरे में हम सब जनी मिल के बांटी गाय बजाए के। तो चलो फिर, बुलाए ला छोटका मंझिला कइहाँ, आ हल्दी रोटी बनाई लिए कहि दियो, फिर चली बटवाई दीन जाए गाय बजाए के। बाकी आधे कारड बचाई लिए हैं, रिश्तेदारी में सुखे बांटी आई हैं। अब बनवारी कहि दिया, दुई जने अपन बाइक में हैं, पेट्रोल भराई के अपन बांटी आई हैं, जाए जाए। अरे हाँ, ठीक है काकी, अउ का, जौन जौन हेल्प चाही बतावत जाओ, हम सब जने हैं ना करवाए लियाबे। चलो फिर हम बुलाए लाई छोटकी मंझली उनका, आ तुम तैयारी बनाओ, कारड वारड इकट्ठा करके रखो, आ बांट दीन जाए। बन्ना जी अपनी शादी में बैंड बजवाना, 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 बन्ना जी अपनी शादी में बैंड बजवाना। सबसे पहले बन्ना दादी को बुलाना, दादी को बुलाना, हाँ दादी को बुलाना, दादी को बुलाना, हाँ दादी को बुलाना। दादी जी थोड़ा, दादी जी थोड़ा खाना, महंगाई का जमाना। दूल्हे अपनी शादी में बैंड बजवाना, हाँ दूल्हे अपनी शादी में बैंड बजवाना। अरे कहाँ चल दिहा भाई सब जनी गावत बजावत? हम तो देखेन मोटका का गावत तो हमहू निखरि आएन। अरे अब मिल गई टुनियाइन, हम तो तुम्हरे न घरे आइत रहन, अब मिलि न गई तो लियो हिये कारड लइ लियो। का करे का जाई वैसी दक्षिण टोला कइती तुम्हरे घरे वतनी दूरी। हाँ, निखार के दे दे बच्ची, छोटकी मिली गई तो का करे का जावा जाए ग्वाड़ टूरे वतनी दूरी। लिया बहिनी कारड, सुखे का बियाह है, और चली आयो। चुल्हिया नेवारी नेवता है। अपने लड़िका बच्चा, बूढ़ा बुढ़ऊ, सास ससुर, सबका बताई दिया, सबके साथे चली आयो। और हाँ, ई लंगोटी भूसट न पहिन के आयो हमरे हियाँ, थोड़ा धोती वोती पहिन के आयो ढंग से। अरे बच्ची, पहिरा का का, चाहे जौन पहिर के तुम चली आयो, आ तुम चली आयो खाली बस। अपनी सास से बताई दिहो कि झरखैन काकी नेवता दिहिन, उनके बेटवा का बियाह है। आ चली आयो बच्ची, त्यालन मायनन का सब बार बार बुलावे ना जाए का परे। अब ऐसी दक्षिण टोला कइती तुम्हारा घर है, दूरी बहुत परत बहिनी, अपने आप चली आयो, बहिनन से बताए दई था। हर रसम में यहाँ चली आवा करियो। अब काली मटकोड़ है, वही में चली आयो। हाँ बहिनी, हमहिन पंचे अगुआ कारी लिहे हन, सुखे का बियाहे के बिचवलिया बनी हन। हमरी जौन गुटका बच्ची, जौन बहिनी रही छोटकई, उन्हिन के नंद के साथे बियाह हुआ था। तो अपन हमहिन रिश्तेदारी में यहाँ होई रहा, तो बिचवलियो बनी हन, तो हम कहन चलो भाई, हेल्प तो करवाइन का परी, तो वह बांटी द कारड। अरे चलो का भा, भले न है, रिश्तेदारिन में हुआ था, अपुसे में हुआ था, अपुसे में छोड़ कहूँ बाहर नहीं हुआ था, कहूँ का बियाह शादी। चलो सुखिया भैया का बढ़िया है, 30, 34, 35 साल बाद बियाह भई रहा अब। हाँ बहिनी, अतने दिन बाद लाग है, अब खुशी से फूले नहीं समाइत है, खूब धूमधाम से करबे। चलो बढ़िया है भाई, बहुत बहुत आशीर्वाद है सुखिया भैया का। चलो फिर बहिनी, मान लिहा नेवता, अब तो घरे ना आवे का परी। चली औरे टोला में दे आई चले, वैसी कहूँ बांटी आई चले, खाली टोला में। मान ली ना बहिनी, हमका कौनो भेदभाव नहीं रहत कि हमरे घरे काहे नहीं गयो। हम एह बीत के मनई नहीं, हमका तो कहू फोन पर कहि दिया त नेवता माने लई। बहुत जने तो एह बीत के हैं कि फोन पर यहाँ नेवता ही नहीं मनती आजकल। कहिहैं हमरे घरे आओ तब मानब। अब बहिनी आजकल फोन का जमाना है, तो फोन से नेवता मान लिए का चाहिए। हाँ बहिनी, तुम भले हो, तुम बढ़िया, तुम्हार सोच विचार बहुत अच्छी। नहीं तो यह बात तो सही है कहा तू कि बहुत मनई फोन पर नेवता नहीं मनती, कहिहैं हमरे घरे आओ तब हम नेवता मानब। हाँ बहिनी, आजकल कहाँ टेम रहत तना कहू का। पहिले का जमाना गए, आजकल के जमाने में कामो धंधा तो बहुत है। जतने टेम नहीं वत्ते काम धंधा बढ़ी गा। पहिले के जमाने में वत्ता काम धंधा नहीं रहा है, आवा जाके सौदा सुलूक खरीदे सब घरहिन में हुई जात रहा। आजकल के जमाने में बहिनी सब बहरवारिन से करे के परत खरीद खरीद के सौदा सुलूक। आजकल घर में कहाँ कुछ हुआ था खेते में यहाँ। चला बहिनी चली तो फिर राम राम। भैया बाबू बहिनी मोरे, आपो सब लोगन का नेवता सुखे के बियाहे का, आयो जरूर सब जने। और अपन देखा जाए वीडियो, आगे का शादी एंजॉय करा। तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।